हेलो भैया बहिनी, राम राम। कैसे हो तोरे सब? ठीक ठाक है? तो हमहू भैया एकदम मजे में ही। और तोरे सबके कैसे बीतत है जाड़े में, जरूर बताओ जाए। वहीं तो ठंडी के शुरुआत है फिलहाल। तो हमार भैया राम राम है, नमस्कार है। हमरे वीडियो के अंत तक जरूर बना रहा। आज हम वीडियो बहुत बढ़िया लेके आए हैं। और अपने जौन है सोचत ही आज अपने हम पंचन का जौन है गौनई उनई कुछ सुनाए दी। भैया हमरे जौन है ना रिश्तेदरिया में एक ठो बहन नाती, तो उहे हम सुने तोरे सबका कुछ उठान उठान सुनाए दी भैया जौन है। तो चला भैया, तोरे सब बैठा रहा, थोड़ी इंतजार करा, अब सुनावत ही। तो भैया बहिनी, हमरो राम राम। और पंडिताइन खिया भैया नात बा है, तो तोरे सब गौनई सुनत जाओ। हमें बुलाए रही, कहीं दुल्हन आयो, मैं तुम मिल के गावा जाए। ऐसा है, छठ पूजा भैया सीजन है, तो सब छठ पूजा में व्यस्त है, तो यही लिए हम सोचेन कि चला हम रहबे, पंडिताइन रही है, दोनों जनी मिल के अपन गाय वाय लेबे। तो भैया चला तोरे सब सुना जाए, कितनी नीक। अरे पंडिताइन दीदी बहुत नीक गौनई गावत हमारे पंडिताइन दीदी। भगवान देता एक ललनवा दुनिया तनवा मारे ना, भगवान देता एक ललनवा दुनिया तनवा मारे ना। सासु ताना मारे, ससुर ताना मारे, सासु ताना मारे, ससुर ताना मारे, जेकर बारी में बियहिया तेउ तनवा मारे ना, जेकर बारी में बियहिया तेउ तनवा मारे ना। भगवान देत एक ललनवा दुनिया तनवा मारे ना, भगवान देत एक ललनवा दुनिया तनवा मारे ना। जेठ तना मारे, जेठानी तना मारे, जेठ तना मारे, जेठानी तना मारे, जेकर बारी में बियहिया तेउ तनवा मारे ना, जेकर बारी में बियहिया तेउ तनवा मारे ना। भगवान देता एक ललनवा दुनिया तनवा मारे ना। देवर तना मारे, ननद तना मारे, देवर तना मारे, ननद तना मारे, जेकर बारी में बियहिया तेउ तनवा मारे ना, जेकर बारी में बियहिया तनवा मारे ना। भगवान देता एक ललनवा दुनिया तनवा मारे ना, भगवान देता एक ललनवा दुनिया तनवा मारे ना, भगवान देता एक ललनवा दुनिया तनवा मारे ना। अरे पंडिताइन जिज्जी, हम तो जानते ना रहन इतना नीक तू गावत हो। अरे जिज्जी, बहुत सुंदर गौनई तू गायो जिज्जी, एक ठी और सुना दे तो जिज्जी, हमका बहुत नीक लाग। इतनी नीक गौनई हम अबहीं तक कहियो सुने ना रहन पंडिताइन जिज्जी, बहुत सुंदर गायो। अरे दुलहिन, हम गौनई नीक गौबे करी थी, लेकिन जनतिन यहाँ यही खेती गिरस्ती में परि गए से सब धीरे धीरे भूल जात है। लेकिन जब कहूँ लड़का बच्चा हुअत है तो चार जनी गावत रहत बहिनी, कहत, "हे बहिनी तू गावा, हे बहिनी तू गावा," तो बहिनी मन बहुत कहत गावे, लेकिन भूल उल जाइत बहिनी, का करी। तो पंचो बतावत जाए तो सबका हमारी वीडियो कैसे लाग, हमार गौनई कैसे लाग। अगर हमार गौनई नीक लाग होए तो एक लाइक जरूर कर दिया जाए, और अगर हमरे वीडियो पे नया होया तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिया जाए भैया, और हमार वीडियो ज्यादा से ज्यादा भैया शेयर कर दिया जाए भैया, ताकि हमरो मनोबल आगे बढ़े, हमहू कुछ आगे बढ़ सकी भैया। हमारा जौन है भैया बहिनी कुछ सपोर्ट करत जा, हमहू भैया जौन है कुछ आगे जा सकी। तो भैया बहिनी, अब हम यही गौनई के साथे लेत ही विदा, और हम आप सबसे फिर मिलब एक अगली नई वीडियो के साथ में और नया गीत लेके अउबे। अगर हमार गीत आप सबका पसंद आए तो हम ऐसे अच्छा अच्छा गीत आप सबका सुनउबे, और हमरे गीत का एक लाइक और शेयर जरूर करत जाए भैया। तो भैया आज के वीडियो यहीं तक, भैया बहिनी राम राम। भैया बहिनी दुलहिनियों के राम राम। तो हमहू आप सबसे मिलब अपनी पंडिताइन जिज्जी के साथे में एक अगली वीडियो के साथ में, अगले गीत के साथ में। तब तक के लिए भैया बहिनी राम राम।